टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। ससुर हमारे पंखा ले आए, ससुर हमारे पंखा ले आए, सासू हराम करिन जीना, गजब गर्मी का महीना। सासू हराम करिन जीना, गजब गर्मी का महीना। अरे, अरे, अरे मोटकी, का गावत बाटे त? तोर कवन जीना हराम हम कइ दिया बाटी? मने हमरे तीन पतोह बाटी, तीनों पतोह कहिया हम तीनों लोग मानित है एकदम से ना, आपन बिटिया मान के चलित है। और तू कहत बाटी कि हम तोर जीना हराम कइ दियन बाटे। अरे कैसे कइ दियो तू, कैसे? अरे अम्मा, तू तनिक देर में पता नहीं काहे का सनसनाए के एकदम से ना गरम होइ जाती हो। 3 रुपया के तेल लइके दिन भर तोहार मूड़ दबावत रही थे, हम तोरे बारे में ऐसा कहबे? अरे उ तो गाना गाइत बाटे, गाना में बढ़िया थोड़ मजाक मस्ती चलत नहीं है, यही बदे कइ देन बाटे। और तू तो ओका बतिया लेके एकदम से चढ़ गई कपारे पहिया। हाँ, हाँ अम्मा, जिज्जी सही कहत बाटी, जितना सेवा सत्कार ही तहार जिज्जी कइ देती, उतना हमरी जिज्जी नहीं करे पाई थे, जानी बाटे। और जिज्जी गावत बाटी गाना, ऐसन कौनो बात नहीं बाटे कि तोहरे बारे में ई मेर ख्याल रखत ही जिज्जी। अरे नाई बहिनी, ई तो बतिया हम मनते बाटी, इहो जाने थे कि हाँ गर्मी उर्मी बहुत दबाए के बाटे, पसीना वसीना आवत है, टपाटप चुअत है हर एक चीज, लेकिन हम थोड़े कहिया भावनाओं में बही गए जब ई गनवा सुनन। हम कहन बताओ अपने पतोहे कहिया हम इतना माने जाए थे, अब आप पतोहिया हमरे सामने ही मेर गाय के सुनावती बाटे, तो काव बीती हमरे ऊपर, यही बदे हम बोल दिहन। अच्छा तो रुको, तोहरन कहिया हम एक गाना सुनाइत बाटेन, हमहू एक गाना याद किहे बाटी, नीक लागी ना तो तोहरे लोग हो हो करे। अरे हाँ हाँ अम्मा, काहे नाई, काहे नाई, सुनाओ तनी तो, हमरहू सब केतना बेचैन बाटी तोहरे मुँह से गाना सुने कहिया। टप टप टपके पसीना, गजब गरमी का महीना। टप टप टपके पसीना, गजब गरमी का महीना। जेठ हमारे कूलर ले आए, जेठ हमारे कूलर ले आए, जेठानी अलग कर दीन, गजब गर्मी का महीना। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। अरे ई का अम्मा, ई तो हमार गनवा हुए, दूसर का लइनिया, और तू गावत बाटी, तू कहाँ से जान गई बाटे? अरे चुप रहो, पता नहीं कान का हो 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 करे बाटे तै तो एकदम से ना। हमार वाला गनवा गाई बाटी अम्मा, जानी है, दूसर का लइनिया। तहार लइनिया गाइन बाटे जिज्जी, तो कौनो तो गाइन गनवा। गनवा गावे से मतलब बाटे कि तहार नाव लिखा बाटे कि हाँ, हम जौन गाई है बाटे, वो केहू गाए नहीं सकत है। और वैसे तो दूसर का लइनिया गायू नहीं बाटे, अम्मा दूसर का लइनिया गाई है। अरे रुको बुझो, तुहा तो हम बाद में देखित बाटे, पहले अम्मा से ना हम निपटी थोड़े के तो। अरे का मोटका तू तन मनाए लाग बाटी, तनिका भर जान भरे पेट्रोल छिड़क के ऊपर दौड़त बाटी तू तो। अरे जब गनवा तू याद करत रही तो पिछवा तोहरे हमहू खड़ी रहे नहीं, तो दूसर का लइनिया हम याद कइ लिहन ना। हम कहन ना जैसे मोटका गई है, ओकरे बाद हम दूसरा लाइन हम गाई, तब देखब मोटका कहिया रिएक्शन। तो यही बदे हम गायन बाटे, सानी बाटे। और वैसे भी अब गाना वाना छोड़े ओड़े वाला बाटी, अब हम का करी? क्यों लाइक कमेंट सब्सक्राइब नाहीं करत है, गाना सुन लिए थे, पता नाहीं काहे को जैसे पैसा कौड़ी दिए रहत है सब्सक्राइब करे खातिर। अरे सब्सक्राइब के बटन ये रहत है, दबावे के रहत है खाली, का हमें कुछ तूर थोड़ी लेब हम या तूर ले लेब तो कुछ। अरे लाइक सब्सक्राइब कर देबो तो हमरा थोड़ा सपोर्ट हो जाए, हमहू आगे बढ़ब थोड़ा ना। ये कहा दीदी, इतना मेहनत से वीडियो बनाओ राती के 3-3 बजे उठ के, ओकरे बाद अगर जो लाइक सब्सक्राइब कमेंट नहीं आवत है ना, तो बड़ा दुख होवत है। यही बदे कुल बड़ा काव का है, भैया बाबू बहनी अगर जो हो सके तो अपन सपोर्ट हमको दिखावा जाए, जिसे सबके दिखावा जात है। तो हेलो, नमस्ते भाभी, का करत बाटियो? अरे नमस्ते बच्ची, नमस्ते। ऐसे बैठी बाटी हमहू वही, तोरे बड़की भाभी, मझिलकी भाभी, अम्मा, सब बैठी बाटी, ऐसे बोला बतियावा जात रहा। गर्मी का महीना बाटे, एकदम से देखते बाटी काव कही और का करबे। अरे भाभी, हम यह कहत रहनी कि आज बुढ़ऊ हमरे जात बाटे वहीं, तनी सा देखू खाना पीना बनाए बनाए लियो, खाना वाना खाए खाए जात बाटे, खाते जात ससुरारी खाना खाबे। अरे राम जे जाने बच्ची, तोहरे बुढ़वा के इतना मेहरा मर्द आज तक का हम नाई देखन बाटे। आई के जौन में मेहराईपन ये करत है कि काव कहीं परेशान हो जाए पड़त है। नाई है बतावे खातिर हम फोनवा किया ना, कहन ना कि देखो जात बाटे आपन, बताई बाटन, जौन होई तौन आपन देख लियो। चलो ठीक बा, हमरो घरे काम दुनिया भर के बाटे, रखित बा फोन हम। हाँ, हाँ बच्ची, चलो ठीक बाटे, ठीक है, कै बजे फोन करे, बाद में फोन की हो। अरे अम्मा, उ बच्ची फोन किए रही, कहत रही कि बुढ़ऊ हमरे जात बाटे घर, आपन देख दाख लियो। लेकिन का कही अम्मा, हमार तो मना नहीं कहत कि हम घर एको मिनट रुकी उनके आवे कहिया। इतना मेहरा मर्द है, इतना मेहरा मर्द है कि काव कहे। काहे परेशान होते तू, काहे? आवे दियो, आज तनिको भर गलत देखियो ना, धई के तीनों जनी मिलके तूर दियो एकदम से ना। चलो ठीक है, तो भैया बाबू बहिनी, समधी वाला वीडियो कल के वीडियो में आप लोग देखबो। तो अगर जो आज का वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके बताओ, तो चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में जो बेल आइकन घंटी हुई वो का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।